इहे जान लिया भइया कि पहिले के जमाना रहा कि मारे खेलैया इकट्ठा होइ जात रहे, गेंद बैट ना जुहाती रही। और सारे का आज जानता हो, हम दुई जने सबेरे 10 बजे से लइके बैठा ही बैट गेंद, और पाँच जने के लगे फोन केहन, पाँच जने में दुई जने तो गोला दइ दिहिन, तीन जने भइया अबहीं अड़ा हैं कि आवत ही, आवत ही। अब उनके इंतजार में इहे जान लियो कि 12 बज गए। वाह, अब सब उठाई नहीं। अरे भइया, कहाँ पहुँचो भाई? ये फिर होल्ड कर दिया था। कहाँ पहुँचो भाई? इतनी देर से गोला दिया था हो। निकलत ही, बताओ, हमरे सबके कार नहीं ना, तू बताओ। इहे जान लियो, देह बरतिया है। हाँ। हाँ, देखत हा गोला दियत हा भइया। अब पहिले गजब जमाना रहा, हम सब वही 5-5 रुपया इकट्ठा करी तो बिक्की गेंद आवे, तो खेले वाले खेले के तरस जावा। हाँ, इतना मनई रहत रहे, हमें सबका थर्ड मैन पे फील्डिंग लगा दियत रहे। और हियाँ सारे कहाँ 10 बजे से बैठा ही, 12 बज गई, केहू महीं देखान नहीं। अब इहे जाने रहा। अब घरे वाले ऊपर से कहत कि सबेरे उठ जात ही, खाए के करकट खेले चला जात ही। अब इहे है, अब देखा, अब आवत हैं, पाँच जने कहे रहन जान लिया फोन, अब बचे कई जने, दुई जने टिका हैं, तो तीन जने जान लिया गोला दे चुके। अरे भाई, वो नहीं आई जाए तो जानो फिर, भाई, वो नौ का मुश्किल जनाता है। अब इहे है, अब काव कही कुछ समझ में आवत नहीं ना। और दुनिया जान लियो तनी बिजी है भइया कि एक सेकंड के केहू लगे समो नहीं ना। सारे हमरे सबके एक जमाना रहा, छोट छोट रहन, मार के धरा गैंज परत रहे। अब सब इंग्लिश मीडियम में भइया पढ़त हैं, अब सब सीधा एकेडमी ज्वाइन करत हैं, गाँव के करकट केहू खेलबे नहीं करत। ठीक है भाई, आगे जाए के चाही। करे, तोर कोनो दोस्त वोस्त को फोन लगाओ। अरे लगाएन भाई, केहू उठौबे नहीं करत, का बताई। ये देखो, इनके केहू फोने नहीं उठावत, बड़ी समस्या बा। और हमरे जितना है सब दगा कारतूस है, का बताई। अब अकेले, अब लागत है बियाह करे के पड़ी, क्रिकेट टीम पूरी निकाले के पड़ी अब। ए, सारे का। अब बियाह हम ही करी तो बताई। 22 गदहरा से कम न रही है, करे। और का, कम से कम 11 उधर, 11 उधर, टीम तैयार होइ जाए। टीम तैयार हुए सीधा, सीधा दावेदारी पेश करे वर्ल्ड कप की ताई। ए, सारे का।